हमें ये दियावा जाओ। हमें ये बक्कल देवा कुछ ना, बस। बक्कल, अरे। 200 का। 200 बक्कल। हाँ। जा राजू, पता नहीं। अरे भैया, हम ना जाओ, हम जाते हैं। अरे सुन, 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 ए, बहुत महंगा है। ओहो, ई कहा थी सरवा, ई तो बहुत बड़ा मेला लाग। अबे हमारे नैहरे के मेला तू देखे कहाँ है? नैहरे के बा, कैसा मेला था सरवा, चुटकियो में से कुछ सामानिया का खरीद ले इतना। देवाई देबा? और का, चल। चला ना। आ देख हमार पावर देख के दिखावत। अरे हम लोग के चाहिए। अरे तो मेला देखो ना, तुरंत चालू हो गया। नहीं, हम लोग के चाहिए। अरे बाप, आवा, आवा, अच्छा देखा देखी कैसन बा। और देखा लिपस्टिक बहुत अच्छा है। हम लोग के दिया क्रीमिया। अरे बापा, ये क्रीमिया। ए भैया, ए क्रीमिया कितने के बा? 60 रुपया का भैया। देखी तो दे। बहुत सस्ता बतावत है यार। खीरा वाला बहुत अच्छा लगे, एकदम साफ। खीरा वाला है? हाँ। अरे सरवा, ई तो अथुआ है। का नाम से रे, मजान का मिलावा रहत है? का मिलावा रहत है? गाय के मांस, भैंसी के अथुआ लीदा। सही में? अरे कुल मिलाए में, अरे यार, हम पढ़ा लिखा है, हम ना जानत है का? कुल मिले के मन ऐसे बना। लिपस्टिकिया। या भाई हटा, ई देख बेकार है ना। लिपस्टिकिया तन दिखाओ यार। ना सही ना, हमें लिपस्टिक देवावा। अरे यार, अच्छा तनी दिखावा भाई लिपस्टिकिया। कवन, ई वाला? हाँ, वही ना? हाँ, हाँ, गुलाब का। कितने का? लाई। दा हमें, उका देखू। 30 रुपया खाओ। हाँ। अरे बाप रे। सही हो लइया, एकदम मोटवा लग लगा। सही, ये इतना गजब बा ना, अगर एक बेर लगाई निकल बा ना। अरे सही कहा था उ, भैंसा खूने के तई लिपस्टिक बना है। बक्का हम पढ़े लिखे हई। हाँ, तो पाउडर दबावा। अच्छा भैया, ई कहाँ लोकल हवे? तनी देखा के। कवन चीज लेबे, देखा। तू राजू कुल उल्टा सीधा लिया हाथ, हम का करी? ला, अच्छा, ई वाला ला, देखा। हमें पाउडर देखावा, उ छोड़ा पहले। यही वाला? हाँ। उ कितने का भाई? ई 50 रुपया का भैया। अरे बाप रे। एक दिन लगाई। अरे देबा हम नहीं। नहीं रे, बा। अच्छा। एक लैला। देखी। अरे, उ तो छेड़ी मुँहते में तुमका नाक है। नहीं, हमें यही चाहिए। हमें लागत है ना, छेड़ी के मुँहते के मिक्स कई के मन और आटा भर के देहन, तबे ऐसे गन्हात है। सही में? हाँ। तब उ तो खराब हो, अब का? हमें नाखून पॉलिश दिया बस। नाखून पॉलिश? हाँ, हमको चाहिए। ये बाप हो, कितने वाला है वो? कवन वाला है? हौ, कवन, कवन? ई? हाँ। ई 100 रुपया का भैया। 100 रुपया के ले, 100 रुपया की? 100 रुपया का। सही तो बा। ई देख करिया है, एमा कोयला पीस के मिला के पानी डाल के दे हैं। हम देख पढ़ा लिखा है और जानती। तब ललका दिवाई दे ना। ललका, अच्छा ललका दतई देखी यार, ओमा का हाल है? वाला? ई कितने का? ई 200 का। राजू, हुस महंगा? और तो खाली ये सस्ता एक है। कुछ देवाई बा कि नाहीं तू? अरे पैसा भरा हम कुल रे, हमरे पागल है का? कब देवाई बा भरा हो तो? समनिया सही ना रखे हैं, तो हम का करी? अब हम तेरे को कुछ लिया देखे मजा दिखाओ, गाय खून मिले के दे हैं, तो एक खून ते लगे भी अपने हाथ नाहे में, कट। ए, रखा है, कहाँ लिया है, पकड़ा है का? का लेबे तब कुछ सामान? अरे यार, गत को सामान दे, तू उल्टा सीधा कर तू। देखा, कुछ सामानिये लौकत है। का, अच्छा, मान ला, उ सब तो मान ला उल्टा सीधा चीज, और कौनो चीज देख ले। कजलवा देखा। कजलवा देखा। ये ना ले भैया। ये कितने खाओ? ये 5000 के सीधा एकदम। 5000 के? ये मुरे माई। कौनो टेंशन नहीं, 5000 हमें एकदम। हाँ, तब लाए ने। देखी कौन कंपनी खाओ? अरे परसनी खाओ। एक दूरे रहा। बताओ थी ना, गोबर पीस पीस के ना, कोयला मिक्स कई के ना, अलकतरा डाल के ना, पानी कहीं हिला के बताओ थी, एके बने अखिए लगे आन्हर हो जाबी। बिंदिया, बिंदिया। ए, सरवा बिंदिया। ई कितने का हो? अरे यार, ई देखा था ना? हाँ। ई 3000 के एकदम हो। ई दुकान पे ले लाना हो, कुल पागल हो गया, ई उल्टा सीधा सामान नहीं, नहीं। अरे, ई दुकान सड़ही हो, चल। हम ना जो हमें चाहिए। अरे पागल, समझा कर, इनको समझिया ना सही है। हमें चाहिए, बस चाहिए। चल, अच्छा, एक दुकान में जो आती ने। पक्का? पक्का। दवाई बा? एकदम। पक्का ना? एकदम पक्का। ऐसे ना करबो ना? रचको कच्चा न रह जाए। चला। हमें चाउमीन खिलाओ ना, चाउमीन वाला आया है। अच्छा, चाउमीन खाबू का? हाँ, मैं चला, चला। 10 रुपया चीजी। हाँ, चला। आवा, अच्छा देखी। ए भैया, हाँ। तई दो प्लेट चाउमीन बना देते हैं। अच्छा, तनी एक काम करते हैं, तनी है हाथ धरता, देखी कैसन है। अब ये बकचोदी देखावत हन, बेइज्जती करइबा हमार। कह जाओ। अरे बप्पा हो, ये बार डाल के दे हैं, गन्हा। तो भगवान कसम खाई का मत तू गन्हात ना, विश्वास। कुछ न खोइबा? अरे पागल, जब गन्हात है, खाबी के पेट खराब हो जाए, दवाई पैसा हमें करे हमार खराब हो जाई ना। अरे पैसा कमी ना है, लेकिन सही मलवा ना है ना, बतिये ना समझती। अब का पियबा? अरे जौन मन खाए तौन खाए ले, पैसे जेब में भरे है। चला जाके चिल्ला जिन ढेर के। हाँ तो चलाओ, का खाबी, हम कुल खियावती ना। हमें अंगूठी चाहे, अंगूठी में नाम लिखवाई, चला। अंगूठी में नाम लिखवाई? हाँ। अरे बाप हो। ए भैया, कैसे कैसे लिखा था? 2 रुपया में? 20 रुपया में? का राज लूटत है का? अरे, तो बात पैसा वाली बात ना, देखे ठगत है, कहा था 20 रुपया में। तो बड़ा महंगा नहीं ना हो। अच्छा रुक, देखी केथक बना। पीतल है? अरे राजू, लोहा रखा मैं, तू बतावत है, हैं? बस लोहा है ई तो। पागल देखे, लोहा, लोहे का। ना सही। देवावे वाली बात ना है। हमें ये चाहिए। अरे देवाई दे पागल, लेकिन कहा थी ना, सही ना हो, लोहे का। हथवा करिया हो जाए, इतना मेहनत से क्रीम पाउडर लगाई गई। अब हम भाग जब बताए। भाग ना, चल, चल, देखो कुछ दूसर देवा थी ना। पक्का दवाई बना? हाँ, हाँ, हाँ। सच में? एकदम सच में, आओ चल। राइस खाबू? ना, हम राइस के हम कुछ नहीं, बस। अच्छा, चावल होता, नेचुरल होता, आवा चला देख जाए। ए भौजी, ई कहा थी बनाया होगा? हाँ। तई दा देखी। कुछ अजीब लागत ना? अजीब ना लागत है, हमें नाटक मत, खाना खियावे बस। ते खाए चेक करी कैसन है। ये फोरमैन आराम से खिया है। अरे पप्पा। अरे, बहुत खराब रहा ई। नहीं, हम ये खाए का, हम ना कि हम भाग जे बता देत है। अरे समझा कर, हमार मुँह एकदम खराब हो गई। चल, चल, चल घरे, ई ना सही हो। हमें ये पियावा जाओ। हमें ये बक्कल देवा, कुछ ना है, बस। बक्कल, अरे। 200 का। 200 बक्कल? हाँ। क्या राजू, पता नहीं, अरे भैया, हम ना चल, हम जाते हैं। अरे सुन, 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 ए, बहुत महंगा है। अरे बाप हो, रुक तू का है। ए, सुनबू, अरे तेरी जान सुना है। ए, सुना। अरे बाप हो, तै सुन तू का है। अरे सुनबू, राम इतना जल्दी ना रिसियाई यार। बोला जिन, हमसे दूर रहा, बता देत हई। बतिया सुना। हमरे करीब आ जिन एकदम। दे, तार भला होय। बात समझा करा, उ जवन तोहार क्रीम पाउडर हेन तेन धनिया पुदीना कुल रहा ना, कुल एक नंबर छटा माल है, एकदम बेकार। और पाउडर लेत रहू, अम्मा सरवा आटा दर के दे रहा, तोहार इतना बड़ा चेहरा, मतलब बढ़िया चेहरा। सही में? और का, तू पाउडर, का बोलते ना, आटा लगइबू तू? खुद से सही सोचा। कहा था तू। और तार और पुराना माल रखे रहा हुई। अब कुल एक्सपायरी डेट रहा था, 2-2, 3-3 साल पुराना, और आँख तार इतना बढ़िया बतावा, का नाम से सरवा करिखा घोर के तोहे काजर बनाई के देत रहा, आन्हर हो जा तू, आन्हर। साइंस से पढ़ ले तो बहुत सही रहत, हमरो दिमाग हो गया। सरवा माल लेके बहुत पछताते, तू साइंस पढ़े है ना, तार दिमाग बहुत चलत है। बहुत समझदार मेहरारू तू हमार, बस, बस। या वही समझ में आए तोहरे, साइंस से देखा हम पढ़े ही ना, तबे कुल जानत ही का चीज कैसे है। अब हमें चलो बाजार में खिएबा कुछ। बाजार में पागल जवन मन कहे तवन खा, मेला में लेकिन एको सामान चीज खाए ला ना। तो रामदियालगंज काल चलबा ना, वही कहीं चलबा घरा ना। हाँ, वही कहीं चला, पैसा जब पागल भरा। देखा, हम राइस खाब, चाट खाब, फुल्की खाब और ले चलब घरे गठिया कुहू खाब। ओ। ना? लंबा खर्चा यानी। कौनो बात ना, पैसा का कहा भाई? कुछ ना कहे, एकदम पैसा भरा हो पागल। देख गया, नोट ही नोट है। हाँ, तो चला पक्का खिएबा ना? एकदम पक्का। सही में? हाँ। अगर ना खिया, फिर सोच लिहा। एकदम सोच ले। आओ चला, लेकिन मेला में कुछ जिन खाओ भाई, कुल खराब है। और हमें ना मेकअप का सामानो चाहिए, बता देते हैं, एकदम कुल देवाई। चला। चला। ए, नहीं भैया, कुछ नहीं देवाई, बहुत बढ़िया चूतिया बनाए। कमेंट बॉक्स में बताओ कितना बढ़िया चूतिया बनाए हैं मेलवा से ना। एक एक चीजिया भी दे, नहीं लपटा के देखा है ना, कुछ खाई दे, मेहरारू रखा था ऐसे, ज्यादा नौटंकी दिखावे ना तो ले जाए, वहीं से लौटाई लियावे। ठीक बा, अब बाय बाय, चलत थी। कमेंट बॉक्स में भैया वीडियो कैसा लगा, कमेंट बता जा। आ थोड़ा चेहरा ठीक लागत ना, हाँ, लाइक सब्सक्राइब जरूर कर दे।